लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? दीपा देखा, देख कितना अच्छा लगता है ना पिलौने। मन लाग गदही में तो परी का चीज है। रुको जरा। देखे तो चार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी बदत है भाई, अभी बदत है। पता नहीं कहे चहिया तितात या है बहुत। चहिया नहीं तितात, समोसवा खाए खाए पेटवा भर गा है ना, तो वही निहा दिया है। अघान बकुलिया तितान सहरिया। ले धीरे समोसा खा लिया। का बात है, आज बहुत खुशिया का समोसा वमोसा खवावत बाटू? खुश तो नहीं रही ने, परालन बैठी हैं, कुकुर मुतत रहे, हम कहीं लावत तोहिन का दे दी खाए लिया। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। धीरू, शादी करबा? कहाँ बाय? अरे बाय। अरे तो कहाँ बाय? अरे ओके तीन चार ठी लड़का हैं, कार बार बहुत करी हैं। हाँ तुरंत चला, चला दिखाओ कहाँ बाटे। वाह बाय। इतना चुभने लगा हूँ सबको। अबे मैं काम वाम कुछ करे के मने नहीं कहत है। का करब हम जिंदगी में, कुछ न कर पाउब लागत है। ऐसा तो नहीं ना कि कुछ काम न कर पाउबा, कुछ ना कुछ तो कर लेबा। ना ही एक काम तो कर लेबा। का, का, ये बताओ, कुछ बताओ, बताओ, का कर लेबे हम? पक्का ही काम कर लेबा, कुत्ता गांड खोद लेबा। अस्पतलिया का रहा, का नहीं करा हा? अरे अम्मा, एक्सरे कराइन, अल्ट्रासाउंड कराइन, कुछ नहीं निकला। पोस्टमार्टम करा लिए का रहा हा। अरे अम्मा, पोस्टमार्टम होत मुर्दा के। उनका कौन दिक्कत रहत है? इतना चुभने लगा हूँ सबको। अबे कैच ले भी रे, कैच, कैच भाई, अबे पागल कैच है साले, छोड़ नहीं चाहिए, कैच, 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 अरे यार। कैसे देखा, कैसे देखा, कैसे नकलची कर सर, लाग नहीं तो वो सर चिल्लाता है। अम्मा, खिचड़ी अबे कई दिन है? अबे तो 5-6 दिन या का, काहे का? कुछो ना, मामा के जाग रहा आपकी ना खिचड़ी नहीं होता, वह सोचत है। आ खिचड़िया निकचा दिया जाए, चला जाए। हेलो, हाँ भाई, खिचड़ी के मामा खियावत है, वहीं मिला पार्टी होए गत के। किया हो? अरे क्यों ना जा यार, हटा यहाँ से, भागा। तू का मामा खिया नहीं ना जाए का? हम कुछ नहीं बताइन है। चल भाई, खिला, खिलाओ। रेडी है भाई? हाँ, खिलाओ। भाई से, हाँ। कतई मैच ग्राउंड के पीछे है? पीछे उछे नहीं, नहीं है। ए भगवान, कहाँ आई गइन हम? भगवान नारायण, कहाँ से आए हैं आप? हम तो इंडिया से आए हैं। ये कौन सा देश है? तो पाकिस्तान में पहुंच गए हैं। ए, रुक, रुक, पकड़ मारो जो, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन। ए धीरू, धीरू। का बाटे? लिया 200 है, 100 रुपया के पेट्रोल छोड़ा ले, 100 रुपया उनका अपनी बुआ के नेवता दे दे खिचड़ी के। अम्मा, अम्मा तो भाई कुछ कम लागत है। कितनी कम बाटे? एमा 150 रुपया कम है अम्मा, एक ठी अद्धियो तो। अद्धी का हुआ भैया, वो का हुआ था? अरे मैं कुछ ना आटे रहा के कोनो जरूरत नहीं, रात हो जे, रात दे। रुको जरा, सबर करो। तू खड़ा हुआ। इतना लौंडा नहीं दिखाता इनका। हाँ। अपने मर्जी से बैठे ही ना, अपने मर्जी से उठबे। मतलब तू अब हमका जवाब देबा का? अभी पागल वागल है का बे? बोलत तू आ जवाब इनका दी। अपने घर के नंबर बताओ। समस्या का बा, हमका बतावा। तू ज्यादा बोलत हा। तोरे मुँह तू बोला करा। तोका हम पागल वागल दिखाई थे का? हाँ, बहुत पहिले से। अच्छा, हम जाते हैं। रुको। भूख बहुत जोर लगी है, समोसा मंगा के जा।